चला हाली हाली चले रहा, और गावत बजावत नहीं चलब, ऐसा ना चलब अपने शंकर भगवान के भैया के राखी बांधे। भैया के घर जाऊंगी, रक्षाबंधन है, आज बहना मगन है। भोला के घर जाऊंगी, आज रक्षाबंधन है, तेरी बहना मगन है। बहना मगन है, बहना मगन है, बहना मगन है, बहना मगन है। सावन मगन है, मौसम मगन है, सावन मगन है, मौसम मगन है। हाँ, पीहर का देखना आंगन है, आज बहना मगन है। हाँ, पीहर का देखना आंगन है, आज बहना मगन है। अच्छा, चले रहा हो बच्ची होरी, गाए रहा, चले रहा हाली हाली, तुम तो जैसे गड़ी नहीं गई। हाँ, चलो, चलो। हे शंकर नाथ, हे भोलेनाथ, हे सबके दीन दाता, हमका पंचन का बहिनी स्वीकार करव, हमई पंचन की राखी स्वीकार करव और आशीर्वाद दिया भोलेनाथ, आज के दिन हमका पंचन का बहिनी बनाओ, आप हमई भैया बन जाओ। स्वीकार करव भोलेनाथ, स्वीकार करव। हे सबके दीन दाता, हे जगत के गुरु, हे भोलेनाथ, स्वीकार करव, राखी हमरी स्वीकार करव। हे भोलेनाथ, हमें घर परिवार के जतना दुख कष्ट है, सबके कष्ट हरो भोलेनाथ। स्वीकार करो हमें, बिटिया पतोहियन के राखी स्वीकार करो। आपके राखी बांधे आन हम लोग, राखी चढ़ावे आन, स्वीकार करो भोलेनाथ। हे जगत गुरु महाराज, हे भोलेनाथ, हमरी राखी स्वीकार करो भोलेनाथ। हे दीन दाता, हमार पंचन के जतने दुख कष्ट है सब हरि लियो। हे भोलेनाथ, राखी स्वीकार करो भोलेनाथ। हमरी राखी स्वीकार करो भोलेनाथ। राखी चढ़ावे आन भोलेनाथ, स्वीकार करो राखी हमार पंचन का। बहिनी मानो आज के दिन आप हमरे भैया हो। हे भोलेनाथ शंकर भगवान, आप ऐसे शुरुआत कर रहन रक्षाबंधन का। हो शंकर मोरे, हो भोले मोरे, हो डमरू वाले, रक्षा के बंधन को निभाना, हो डमरू वाले, रक्षा के बंधन को निभाना। हो डमरू वाले, रक्षा के बंधन को निभाना। हो भोले बाबा, अपनी बहन को ना भुलाना। हो डमरू वाले, रक्षा के बंधन को निभाना। हो डमरू वाले, रक्षा के बंधन को निभाना। हो इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम की डोरी भोला, इसे समझो ना रेशम की डोरी भोला, मेरी राखी का मतलब है प्यार भोला, मेरी राखी का मतलब है प्यार भोला। हो इसे समझो ना रेशम की डोरी भोला, मेरी राखी का मतलब है प्यार भोला। हो मेरी राखी का मतलब है प्यार भोला। बोल दे शंकर भगवान की जय हो। एक ठे हमरे भोले बाबा का भजन गाइ दिया, सुनाइ दिया, भोले बाबा खुश होइ जइहें, प्रसन्न होइ जइहें। हरि ओम, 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 हरि ओम। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है, मेरा भोला नगर में आया है। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। ओ मेरा भोला नगर में आया है। भोले की जटाओं में गंगा विराजे, भोले की जटाओं में गंगा विराजे, गंगा विराजे, हाँ गंगा विराजे। अरे उस गंगे में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। उस गंगे में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। उस गंगे में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। है। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है। हर हर महादेव। हर हर महादेव। अरे बड़का जिज्जी, सही के भोलेनाथ निकरि आए, सही के भोलेनाथ। अरे बड़का जिज्जी, हमरे तो डेरे लागे लाग। अरे सही के शंकर भगवान प्रकट होइ गए, प्रकट। अरे, अरे मूर्ति उर्ति तो सब गायब होइ गए, गायब। शंकर भगवान सही के प्रकट होइ गए बड़का जिज्जी, बहुत डर लागे लाग हमरे। अरे नाहीं, डेराव ना, डेराव ना। इका मतलब है हम पंचे बहुत सच्चे मन से भक्ति करेन, बहुत सच्चे मन से। तबहिन हमरे शंकर भगवान हमका पंचन कइहाँ दर्शन दीन, राखी बंधवावे कइहाँ। अब चलो साक्षात अपने शंकर भगवान के जौन है कि राखी बांधो अपने भोलेनाथ के। हाँ, हाँ, हमार मोटकी पतोहिया सही कहत, बिल्कुल सही कहत। अब राखी बांधो अपने भोलेनाथ के, अपने शंकर भगवान के। इन्हें यहीं प्रकट होइ गए, खुश होइ के प्रकट होइ गए हैं। हम पंचे बहुत सच्चे मन से भक्ति करेन है। बांध जाओ राखी, बांध जाओ इनके। अच्छा, तो राखी बंधवावे आए हमरे भोलेनाथ। बांध दिए बड़का जिज्जी, सब जने बांधो, बांधो। जय जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ। शंकर भगवान भोलेनाथ, हमई सबके राखी स्वीकार करो और साक्षात दर्शन दिहो। इसे बड़ी खुशी हमें पंचन के लिए कौनो नहीं ना। हे भोलेनाथ, हमार पंचन के कष्ट दूरी हरो सबके, और हमें पंचन के राखी स्वीकार करो भोलेनाथ। हमें पंचन के घर मा सुख संपत्ति बनाए रखो भोलेनाथ, यह प्रार्थना करित है बस। हाँ भोलेनाथ, हमार घर परिवार, हमार देवरान जेठान, हमार लड़िका बच्चा, हमार पतोहिया धैया, हमार जतने परिवार गांव भर मा पूरा कौनो कष्ट संकट ना आवे। आ जतने हमरे भैया बहिनी व्यूअर हमरे देखि रहे यूट्यूब पे यहाँ, उनहुन के घर मा कौनो कष्ट ना आवे, उनकी फैमिली कइहाँ हमेशा सुख संपत्ति बनाए रखो भोलेनाथ। बहुत आशीर्वाद दियो हमका पंचन कइहाँ, आ हमरे यूट्यूब फैमिली कइहाँ बहुत आशीर्वाद दियो, बहुत आशीर्वाद दियो कि हम पंचे कब्बो, कब्बो दुखी ना, पीड़ा ना उठाई। हे भोलेनाथ, बस यह आशीर्वाद दियो। आपका हम भाई मानि के आपके राखी बांधे आन है तो राखी का स्वीकार करो भोलेनाथ, स्वीकार करो। धर दिया अपनी अपनी आरती के थरिया, धर दिया, भोलेनाथ का चढ़ाई दियो, चढ़ाई दियो सब जनी। स्वीकार कर भोलेनाथ, स्वीकार करो, स्वीकार करो, दर्शन दे दियो। बहुत बड़ी कृपा है भोलेनाथ, बहुत बड़ी कृपा है आपके, दर्शन दे दियो भोलेनाथ। हे भोलेनाथ, सबका सुख संपत्ति बनाए रखा भोलेनाथ। जय जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ। अरे हाँ बड़कई जिज्जी, हम तो झूठीन का डेराए गए ना, लेकिन शंकर भगवान सही में प्रगट भए हैं। कौनो नुकसान नहीं पहुँचाइन, कौनो नुकसान नहीं पहुँचाइन। हम बेकार का डेराए गए ना। हाँ, हमहू डेराए गए ना बड़कई जिज्जी, बहुत डेराए गए ना, लेकिन शंकर भगवान चुप्पे चाप बैठी हैं कि कऊ डेराए ना, चुप्पे चाप देखो राखी बंधवाए लिहिनी। चलो अच्छा चलो, राखी वाखी स्वीकार कर लिहिन शंकर भोलेनाथ। अब चलो चला जाए अपने अपने घर का। अब भोलेनाथ बाबा, भोलेनाथ भैया, आपका भी हैप्पी रक्षाबंधन। ई तना हर साल ई दरे पहिया राखी बंधवावे आवा करे भोलेनाथ बाबा, दर्शन दई दीन करे। तो हमरी जतनी यूट्यूब फैमिली, जतनी बेटा बेटी, बहुरिया, लड़िका बच्चा सब जने देख रहे हैं, सबका बहुत बहुत रक्षाबंधन की हार्दिक शुभकामनाएं। अब भोलेनाथ बाबा दर्शन दई दीन, आपो लोग की सबकी मनोकामना जरूर पूरी होई। हम लोग आप लोग के लिए भी मनोकामना मांग लीना है, तो भोलेनाथ आप लोग के घर में हमेशा सुख शांति बनाए रखें। यह हम लोग मनोकामना आप लोग के लिए भी करित है और अपने लिए भी करित है। तो एक बार आप लोग बोलो, जय जय भोलेनाथ। जय जय भोलेनाथ। तो भैया, बहनी होरी, सबका बाबू लोग, आपका हैप्पी रक्षाबंधन। वीडियो कैसी लगी है? अब भोलेनाथ का नाम जरूर लिखियो, ओम नमः शिवाय लिखियो और हैप्पी रक्षाबंधन लिख दियो कमेंट में। यहाँ प्यारे प्यारे कमेंट जरूर कर दियो। दिव्या आरबीएल चैनल का जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दियो। भोलेनाथ की तरफ से एक एक लाइक जरूर बनत है, तो लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। और इतना प्यारे प्यारे वीडियो दिखावा जाइए चैनल पे यहाँ। तो सबका फिर से एक बार रक्षाबंधन की ढेर सारी शुभकामनाएं। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।